देखा दीदी, अम्मा कौन कौन काम बताइ दीनी, अब कहते कि लिया मटरवा छील के तहरी बनाई लियो। अब का करा जाए रे, अब खिचड़ी यही तरह होइहै। अब भौजी होरी सब जनी जाए रही नैहरिए, तो का करे, हम पंचन खिचड़ी करे, हियाँ हमहिन पंचन का बनावे खाए पर रहा। हमार तो किस्मतिये खराब है, किस्मतिये। ससुरे में रहा तब काम, हियाँ रहा तब काम। हाँ, तौने पर अम्मा कहिस कि चाहवा बनाई लिए, भौजी हुनका दइ दियो, पकौड़ी अकौड़ी बनाए खाई लिए, खाए पानी पियाव करिके तब भ्याजो खिचड़ी करे। हमहू का चाह दियो जल्दी से, चाह पकौड़ी खाबे। बैठ रहने बे, घुमा के हम मटरवा के बे टोकरिया मरबे बही। कही तरह नमस की तीनी जनन का ना जाए दियो, एक आधी जनन का तो रोकि लियो कम से कम। अब का करती रे भीतरे घुसे घुसे सबकी सब? मामी होरी साड़ी पहनती नीकी नीकी हुआ, तैयार होती है, रंग लगौती पाँव में। कहती नहीं कि नानी किहाँ जाबे, नानी किहाँ खिचड़ी करे। कैसे को पूछा रे? तो चुप्पे बैठ रहा, नहीं तो का मरबा बहिनी एक लप्पड़, सुधर जइहै तो। बार बार टिपी टिपी बोलत, हमरे और दीदी के बीच में बात होई रही। अरे अम्मा का बोलाए तई, अम्मा का बोलाए कहि दे अम्मा से कि एक जनी का रोक लिए, नहीं तो हियाँ भैंसिवा के चारो पानी करे के परी, गोबरो काढ़े के परी, और कंडो, और जौन खाना वाना बनावे।